कहा थे तिगरैया थोड़े दिन रहत। त्रेता युग, द्वापर, सतयुग की बातें हैं ये सब, ठीक है। अब चल रहा कलयुग। अब सुने वही हो, कलयुग मा नीक आदमी के यहाँ भगवान जल्दी पूछ लियात। अपने गांव के मथुरा के देख रहे हो, बोल सीधा। गांव में इनते ज्यादा कोनो सीधा आदमी रहा? उनते कहत रहे ना, ज्यादा नेकी के चक्कर में ना पड़ो। चुआर छिनार जुआड़ी बनो, चुगली चपाटी करो, बाहर से खीसे निकारो, अंदर से विश्वासघात करो। तो जाना तो हम तो भी का कहा थे? कुछ नहीं, ये सब काम करते आदमी नरक में जात है। हम कहा ऐसे से ना, तुम्हारी तना पहले हमहू बहुत ज्ञान पे लेते रहे, तो आए दिन कहूँ बीमार, कहूँ बीमार, कहूँ कुछ मा कुछ हमें लाग रहत रहा। जब ते ये सब काम करे लागे ना, देखो टनाटन टाल रहे। हमका अच्छा यो बताओ, गांव के कितने नरकी आदमी चले गए? कोहो के नाम के आगे नरकी लिखा जाता है? सबका स्वर्गीय लिखा जाता ना? हमका आप, तुम्हार उम्र है कितनी है? हमारे सामने पैदा भय, कौन सुख देखी रहो, जा रहे हो? तो कहा दी, अब का करी? हम कहा, अब का करियो, अब तो तुम लेट होइ गयो। करो थोड़ा बहुत कुकर्म करो सही थी, दो चार दिन बची जाओ। 2 दिन पहले यही बात है, हम उनका समझावा रहा है मथुरा के। समझा के जैसे हम लौटेन वैसे डॉक्टर बाबा पता लागत है काहे लाग कि ऐसा है कि घंटा भर के साथी हैं, इनका जो खवाओ पियाओ, वो खवाओ पियाओ, नहीं अभी बचिहैं ना। डॉक्टर को हुसड़ के दुई लाते मारी थी मथुरा। 2 दिन तो अबे जिंदा है, 2 दिन होइ गए अबे टनाटन टहल रहा, कही रहा है कि अब पूरे घर भरे का ऐसे ऐसे कर रहा है, ऐसे ऐसे, ऐसे ऐसे कर रहा है, कहा ठीक हो जाए तुमका सही करी। तो पूरे गलत काम अब करी वो धीरे धीरे, तो भगवान चाहे तो वो ठीक हो जाए।